चिंता जिन करा करते। अच्छा, अच्छा, बढ़िया बा बहिनी, भले चाहबे करी। काव करत हो बिटिया? अरे माई, यही बैठी है, बैठ के आराम करत है, और काव करबे? हमें कुछ करे थोड़ा रहत है। काहे बिटिया, खाना वाना नाहीं बनावे के रहत तुहें? खाना? अरे माई, हम खाना बनाउब? हम खाना फाना नाहीं बनाइत हियाँ। एक ठो प्लेट तक धोबे नाहीं करी, त कहत है खाना बनावे का। त बिटिया के बनावत खानवा बनावत तोहरे खिया? अरे माई, हमार दुनो जेठनिया हई ना, दुनो जनी खुदे नौकरानी बनी रहत हिन। अरे त बिटिया, तुहू कुछ कराए धराए लिया करा, मिलजुल के आपन कई लिया करा सब जनी। चुप रह तू माई, तुहू गजब बात किहू। हम काम करे जाबे? देखत हऊ खुदे हम हफ्ता में एक दाईं ब्यूटी पार्लर जाई थी, अपन पूरी देही का मसाज कराई, फेशियल कराई, अपने नखूने के सफाई कराई, इतना बढ़िया बढ़िया नखून रखाए है, इतना नीक नीक काम करब, बर्तन मांजब, कपड़ा छांटब, खाना बनाब, त हमार नखुनवा ना खराब होई जाए? काम कई के चली हम अपन ब्यूटी खराब करी रे माई? अरे त बिटिया, काम करे के पड़त है, नैहरे में ना केहू चल गवा, लेकिन ससुरारे में ना चले बिटिया, कुछ ना कुछ करा कर। है त बहिनी, तोहरे बूढ़ा के बेकार लागे, दू ठो तोहार जेठानी है, करत यहाँ वही भले बा, लेकिन हमेशा ना करिहैं, वनहु सबका बेकार लागे कि ये बैठ के खात ही। कुछ ना माई, वही सब हमका कुछ कही ना सकतीन, ना तो सत्य ना कुछ बोल सकतीन। जानत है माई, उनके सबके बोलतिया तो तहिन बंद कई दे है, इतना दान दहेज दई के। अरे माई, इतना दान दहेज तई दई दे है, तो बताओ हम काम करबे? हमारे बूढ़ा, हमार दोनों जेठान, हमका कुछ बोल ही ना सकतीन माई, बल्कि हमहिन इनके सबका घुड़ खुली थी। बढ़िया एकदम ऐसो आराम से रही थी माई, हमें कौनो दिक्कत ही नहीं, नहीं तो हमरी ताई टेंशन बिल्कुल ना ले है। यह जान ले एकदम महारानी बन के रही थी, महारानी अपने ससुरारी में। बहुत बढ़िया घरे बियाह कई दे है माई तै हमार। हमार दोनों जेठनिया, अरे माई, वही सब गरीबे घर के हुए, दान दहेज लइके आइन नहीं है, यही के मारा बूढ़ा उनके सबसे खूब टहल करावत हिन, हमका एक्को काम करे के नाई कहतिन। हाँ, हाँ माई, कौनो दिक्कत ही नहीं ना। जानत है माई, बेडे पे हम ओलरी रही थी, अब बेडन पे हमार चाह नाश्ता कुल आई जात है। हमार दोनों जेठनिया झटाझट कुल लाई लाई हमें पहुँचावा करत हिन, हमका कहाई के नाई परत माई। हाँ, पैसा कौड़ी, अरे माई, पैसा कौड़ी तो बिल्कुल दिक्कत ही नाई ना। हाँ, अरे जान ले माई, घर के मालकिन हमहिन हुई। एक तो माई तू पुरहर दहेज दई दे हो, वैसे बूढ़ा हमार कुछ बोल नाई पौतिन हमका, और ऊपर से हमार मनसेधू नौकरी है बा, सरकारी नौकरी वाला मनसेधू बा माई, तब हमें कवन दिक्कत बाटे? एकदम फुल पावर बा हमार हमरे ससुरारी में। हाँ, हाँ, तू हमारी बेटी। अबहीं ना माई, कुछ दिन के बाद ना यही अपने कनुई अंगुरिया पे नचाउब कुल घरन का। कनुई अंगुरिया पे ऐसे गन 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 नचिहैं सब। हाँ? छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। एगो माई त खाना धर, फिर के बाद में बात करब। देखी हमार बूढ़ा का जनी के ठुकता है गोहरावत है। छोटकी दुलहिन, धर फोनवा त, का जानी केथू ताई बुढ़िया मरी जाती बे। ये बिटिया तोहार सास हुए, ये नाय कहे के चाही। काहे नाय कहे के चाही रे माई, जानती नाय तै, जतना इनके सबका गेर में लेहे रहब ना, वतना ही भले रहिहैं। ही बिटिया, ई कुल जिन करा, नैहर में नाय है, अब तू ससुरारी में है, जानियो। अच्छा हे माई, धरा थई फोनवा, हमरी जान बूढ़ा आई गई दुआरिये पर ले, बाद में तहीं से बतलाब। का छोटकी दुलहिन, तू हियाँ बैठी है आई के? तुहका हम घरा भर में हेरत हई। हाँ, का बा बूढ़ा, का बा तोहार घटी गवा? कब से चिल्लाती है? अरे हमारी मैया हो, ऐसे कैसे बोलती है छोटकी दुलहिन? सबसे छोट मोट होई के लागत बा जैसे तू ही घर के सबसे बड़ी बड़का होई गए हो, सबके माई। हाँ, त का बा बूढ़ा, के थुकता आ कब से चॉय चॉय के है? देखत है बहिनी, हमार बड़की दोनों पतोह, बड़की और मझिली दोनों, आज तक बहिनी हमरे बाती के पलट के जवाब नाय देहे हैं। अइयाँ सबसे छोट मोट होई के कहती हैं, का बा चॉय चॉय करत है। ई चॉय चॉय का बा बहिनी? लागत बा बहिनी जैसे घर के मुखिया ये नहीं होई गए हैं। मुखिया त हम हुआ बाई करी, अबहीं ना है त साल 2 साल के बाद सही, मुखिया त हम बन के देखाब, घर का मालकिन हम ही रहब। बूढ़ा तू का जानत हो? ना कुल घरन कहीं पद नहीं पद आई दिहन त कहीं वही लागे। बूढ़ा सोचत होइहैं कि जैसे हमार बड़की मझिली नाच नाच टहल करत हिन, गोबर पाथे, कंडी पाथे, कोयर खवावे, बर्तन मांजे, खाना बनावे, कपड़ा छांटे, और ऊपर से बूढ़ा गोड़ो मींजे। त ऊ सब हम ना करे वाली हई। हमार बस चले बहिनी त हम बुढ़िए से गोड़ मिंजवाई ली, ए नहीं तो। अच्छा ए छोटकी दुलहिन सुना, अरे कुछ सुनउबू तबे त सुनब बूढ़ा, का हुआ कनवा बहिर होई गई है, सुना सुना करती है, ए नहीं तो। का बा अम्मा, केथू ताई बलाई हो हमरे सबका? ए बड़की दुलहिन, ई कहत हई बहिनी कि तोहरे सबका छठ के भूखत 3-4 साल होई गवा, और तोहरे सब त कुल नियम कानून जानती नहीं है। हाँ अम्मा, उ त हर सलिया पूजवा करबे करी थी, हमरे सब बरतिया करी थी त जानब हइये। बड़की दुलहिन, अबकी तोहार छोटकी देवरनिया आइ ग बा, आ एका अबकी पहिला बरत हुए, त एका खूब अच्छे से समझाई दिया, बताई दिया कि कैसे कैसे काव करे के बा, कैसे भूखा रहे के बा, कई दिन भूखा रहे के बा, कैसे कैसे पूजा पाठ करे के बा। हाँ ठीक बा, मैं बताई दिया थई। ई छठ पूजा का हुए बूढ़ा? अरे छोटकी दुलहिन, इतनी बड़ी तू होई गई, अबहीं छठ पूजा नाई जानती हो? तोहार माई, काकी, भौजी, तोहार दीदी उदी छठ पूजा नाई भूखती रही? का जानी बूढ़ा, हम जब घरे रही तबे त जानी, न हम घरे रहती रहन, न हम जानी। आ छठ पूजा का, हम कौनो बरत उपवास नाई जानी, का हुअत का ना। अच्छा सुना, हम बतावत हई छोटका, छठ पूजा बहुत महान पर्व हुए। एका हर सौभाग्यवती महिला के भूखे के चाही। पति के, बाल बच्चन के उमर लंबी हुअत है, छठी मैया उनके सबके हर मुसीबत से, हर संकट से रक्षा कराथिन। हाँ, दुनिया भर का ढकोसला हमका बतावे चली है। अहि रे मोरी मैया रे मैया, ई ढकोसला ना हुए छोटकी दुलहिन। ना, ई ढकोसला ना हुए त और का हुए? दुनिया भर का चली है हमका अंधविश्वास बतावे। ई सब हम नाय मानी छठ फट पूजा, जानी कि नाय? ए बूढ़ा, कान खोल के सुन लिया, आज तक जिंदगी में हम कहियो आधो घंटा के उपास नाय है तो चलब हम हुआँ पूरा दिन के उपास रहब छठ और फट। अरे बापा रे बापा रे मोरी मैया, अरे बड़की एका समझौती काहे नाई, काव काव बकिया जाती। ए छोटका, ऐसा नाई कहा जात है, छठी मैया में बड़ी शक्ति बाटे, जेका चाहे तो बनाई दिए, जेका चाहे तो बिगाड़ दिए। छठी मैया का अपमान नाई करे के चाही। हाँ, तो तोरे सबका बने के बा त जा वहीं बना, अब भूखा छठ फट, हम भूखी उखी ना रह पाउब पूरा दिन के उपास। पूरा दिन? अरे नाही छोटका, एक्कै दिन के उपास नाई, 3-3 दिन के उपास रखे के बाटे हमा। अरे बापा रे बापा, 3 घंटा के उपास तो हम राखी नाई पाई, 3-3 दिन के उपास राखब, हमसे ना होई पाए। बता दिया थई पहिले, जा तोहरे सब जनी भूखा वही पियासा। हाँ नहीं तो 3 दिन में तो हमार तीन करम होई जाए। का होए अम्मा? परंपरा ही खतम कई दे। और का अम्मा, तोहरे बाद बड़की जिज्जी भूखती रही, अब बड़की जिज्जी के बाद हम शुरू किहन, हमरे बाद छोटका के नंबर आवत रहा, आ छोटका तो अबहिन से भों बोली दिहिन। अब तो अम्मा आगे के पीढ़ी संकट में बाय। आई हाँ जिज्जी, आई तो कहत हईन हम छठ फठ भूखबई न करब। कैसे ना भूखी हैं, हैं? घर का परंपरा खतम कई जाई है ये। देखा छोटकी दुलहिन, सबसे छोट मोटी रह्यू, यही के मारा आज तक जवन तू किहू सब तोहार बर्दाश्त किहन। सबसे छोटी मोटी रह्यू, यही के मारा आज तक जवन कुछ किहू सब तोहार बर्दाश्त किहन। अपने मन का कपड़ा लत्ता पहिरती है, और अपने मन का हो ऑनलाइन का जानी का पार्सल मंगाए मंगाए खात हियो, इज्जा पिज्जा बर्गर। बेटवा के साथे हमरे जहाँ पावत हुआँ घूमे चली जात हू यहर वहर। कौनो चीज के हम तुहे रोक नाय लगाए। सोचन छोट मोट हुआ, चला शौक से रहत हऊ, रह लिया। खाए के छूट दे दिहन, ओढ़े पहिरे के छूट दे दिहन, लेकिन ई छूट तो हम ना दे पाउब कि तू अपने मनमानी कर। हमरे घर का परंपरा हुए, बहुत पहिले से चली आवत बिया। पहिले बूढ़ा के आजी रहत रही, आजी के बाद बूढ़ा पाई, बूढ़ा के बाद हम करत रहन, हमरे बाद बड़की दुलहिन उठाई छठ पूजा, बड़की दुलहिन के बाद मझिला उठाई, और मझिला के बाद तोहार नंबर आ। कान खोल के सुन लिया दुलहिन, जैसे उनके दोनों जनी खूब अच्छे से छठ पूजा के तैयारी करत है, वैसे तुहू मिलजुल के दोनों जेठानी के साथे अपने छठ पूजा के तैयारी करा, घर के साफ सफाई करा, तीनों जनी मिलजुल के गोहूँ वहूँ धोई लिया, पीस लिया, अब बढ़िया खुशी मना के गीत गौनई गाय गाय खूब अच्छे से छठी मैया का पूजा पाठ करा। पूजा पाठ कौनो गड़बड़ चीज ना हुए छोटकी दुलहिन, ई सब बहुत अच्छी चीज हुए। ई अपने हिंदू धर्म का संस्कार हुए। ई अंग्रेजी पना ना झारा, देसी हऊ तो देसी रहा दुलहिन। हाँ अम्मा, सही कहो, देसी चिरैया अंग्रेजी बोल, इहे इनका निहाद बा। सहू ना न केथुओ का फैशन हाही हाही बा। सुनियो कि ना सुनियो छोटकी दुलहिन? हाँ सुनत हई बूढ़ा। हाँ तो छठ भूखे के बाद भूखा, छठ भूखे बिना काम ना चले। तो ठीक, भूखी रही जाओ और का करे। हाँ, छठ पूजा भूखबू दुलहिन तो तुहे कौनो नुकसान ना होए, बल्कि बहुत तुहे फायदा होए। तोहरे आदमी का सब चीज में सुरक्षा होए, आवे वाले बाल बच्चन के सुरक्षा रहे, घर में सुख शांति रहे, घर में धन संपत्ति बढ़े। बस तोरा बूढ़ा ज्यादा ले भूखा रहे के बा ना तो हम रह लेब। देखा बड़की दुलहिन अबहीं नादान बा, ओकरे ओतना बुद्धि नाई ना। तो दोनों जनी खूब अच्छे से अपन कुल बताई दिहु पूजा पाठ कैसे करे के बा, और साथे साथे कुल तैयारी करवाई। ठीक बा अम्मा। चल। हाँ, दीदी, तोहरे सब नाई हुआ बहिनी, जे रहत है, अपन मुँह धोवे के चाहिए अपने हाथे से, तबे पूजा पूर्ण हुआ। अब तक बूढ़ा दिमाग चाटत रही ना, तोहरे दोनों जने दिमाग चाटबू। अच्छा चला, ये तो ऐसे चलबू सूट पहिर के। अबे दुआरे मोहारे चार ठू मनई आवत जावा करत हिन, केहू नजर पड़ जाए, का सोचिहैं मनई। साड़ी ले साड़ी। अच्छा ठीक बा, चला घरे दोनों जनी, हम आवत है साड़ी पहिर। छठ पूजा, माय फुट। ई बुढ़िया तो का जानी कौन ढकोसला हमका बताए के चली गए। ए नहीं तो। कहो हे जीजी, अम्मा कहे रहिन कि छठ पूजा के जतनी तैयारी करियो, बढ़िया से गीत गौनई गाए गाए करत जायो। तो जीजी गीतिया गावा, गोमुहा धोवा जात बा। हाँ बहिनी, सही कहियो, गीत गौनई गाए के कौनो काम करा ना, तो उ जरूर पूरा हुअत है। देखा छोटका, हम शुरू करत है, तुहू गवायो, और धीरे धीरे कुल सहूर संस्कार सिखा। अंगना में बोलेली चिरैया, सुगना बोलेला दुआर, सुगना बोलेला दुआर। अंगना में बोलेली चिरैया, सुगना बोलेला दुआर, सुगना बोलेला दुआर। अवतारी आजू छठी मैया, भइल नगरी में शोर, भइल नगरी में शोर। अवतारी आजू छठी मैया, भइल नगरी में शोर, भइल नगरी में शोर। हाली हाली होत बा तैयारिया, गइल गोहुआ धोवाय, गइल गेहुआ धोवाय। हाली हाली होत बा तैयारिया, गइल गेहुआ धोवाय, गइल गेहुआ धोवाय। ए छोटका, एकाध तुहू कढ़ावा, तुहू एकाध गावा। गले सोहे हारा हँसुलिया, मंगिया सोहे सेनुर, मंगिया सोहे सेनुर। गले सोहे हार हँसुलिया, मंगिया सोहे सेनुर, मंगिया सोहे सेनुर। अंगना बिराजई छठी मैया, मांगन मंगबई जरूर, मांगन मंगबई जरूर। अंगना बिराजई छठी मैया, मांगन मंगबई जरूर, मांगन मंगबई जरूर। बेटा जोगे मंगबई बहुरिया, पोता पोती मंगबई जरूर, पोता पोती मंगबई जरूर। बेटा जोगे मंगबई बहुरिया, पोता पोती मंगबई जरूर, पोता पोती मंगबई जरूर। आहा, केतना अच्छा लागत बा दुलहिन। आज तीनों जनी मिलके गोहूँ धोए धोए गीत गावत है। ऐसा लागत बा मानो साक्षात छठी मैया का आगमन हुए वाला बा। अरे त काहे ना अम्मा, जब सच्चे मन से सच्ची श्रद्धा से छठी मैया रानी के पूजा पाठ करा जाए, व्रत करा जाए, त काहे न छठी मैया का आगमन होए अंगने में। ए अम्मा, तू ना आवा, काटू तुहू गाई दिया। अरे दुलहिन, वही बड़ा काम बाटे, दुअरवा साफ सफाई करवावत हई, बुढ़ऊ के जुटाए हई, आ तोहरे बड़का बड़का कुल का बटोरे हई, जाई साफ सफाई करवा दी, ना कुल भाग जइहैं, कुछ सफा न होए। पहिले कुल तैयारी होई दिया तो फिर आपन गीत गवनई आज से परसों ले गवइन का बात है। हाँ, हाँ, अम्मा सही कहत हउ। नहीं अम्मा, जा पहिले हुआँ सब सफाई करवा, नहीं फरुहा लइके केछुआ लिपाए दुआर मोहा। जाए दे मझिली, बड़ी घास दुआरवा सड़किया वड़किया पे कुल छोलवाए दिया अम्मा, है सब। अच्छा जा अम्मा, जा छुआ ली आवा जा। अच्छा सुना, हम जात हई अपन दुआर मोहार सब सड़क वड़क साफ करवाए दिया। घर का साफ सफाई तू सब जनी कई डराए है। हाँ अम्मा, एकदम चकाचक। हाँ, अच्छा ठीक बाटे दुलहिन, तब गोहूँ खूब अच्छे से झुरवाए लिहू, और जब तक झुराए न जाए गोहूँ तब तक हियाँ से हिलियो ना। हाँ, एको चिरई बैठक ना चाही गोहूँ को। नाही अम्मा, एकदम बिल्कुल ना, एकदम साफ सफाई फरचाई से। हाँ, तो हाली हाली गोहूँ झुरवा के ले जा, पीस डरावा तीनों जनी मिल के, ओसरी ओसरी। ठीक बा। ए बड़की जिज्जी, का यका जाते में 10 घंटा पिसबू? मशीन भेजवाई दिया, आराम से पीस के चला आए। और पैसा न हुआ तो बतावा, हम पैसा दे दी। अहि रे हमारी मैया, हे छठी मैया माफ करियो, हमार छोटकी बड़ी नादानी बाटे। अरे छोटकी दुलहिन, अबही तुहे पता नाई ना, छठी मैया के पूजा बहुत फरचाई से हुआ था। अगर जहाँ तीन चार मिस्टेक भा, तुरंत छठी मैया रिसियात ही। आ जानत यहाँ हुआ मशीनी के चक्की में दुनिया भर के पता नाई केकरे केकरे घर के गोहूँ पीसा जात है, कौनो धोवा रहत, कौनो नाई धोवा रहत। बात बहिनी जे पीसत बा, उ नहाए धोए बा कि नाई नहाए धोए बा, चप्पल पहिर के वैसे जैसे तैसे पीस देई है, तो गोहूँ फरचा रह जाए। यही मारा बहिनी अम्मा पुश्तैनी चकिया धरे हैं, छठ पूजा गोहूँ वहीं पिसात। ए जीजी, हम चकियावा धुआई के एकदम पोंछ पाँछ के रेडी कई के धरे है। चला पीस डरावा जाए गोहूँ, अब तो गोहूँ झुराइन गवा। हाँ, हाँ, चला बहिनी, चला जल्दी जल्दी, जौन तैयारी होइ जाए बढ़िया। अरे हे छोटकी, गोहूँ बड़ा नीक झुरान बाटे, देखत है केतना बढ़िया पिसात बाटे आटावा। हाँ जीजी, कुल कमवई बहुत बढ़िया बढ़िया हुअत बा। लागत बा अबकी छठी मैया फुराई गए हैं अपने सबके ऊपर। हाँ बहिनी, सही कहत है, लागत बा अपने सबके पूजा पाठ के तैयारी से छठी मैया एकदम प्रसन्न है। ए जीजी, अम्मा कहे रहिन कि छठ पूजा के जतना तैयारी करियो, कुल गीत गौनई गाए गाए करियो, तो गौनवा गावा ना जीजी। ए, तो ये न कह देखा बहिनी, आराम से बैठे बैठे गौनई गावे के फरमाइश करती हैं, ई ना कि अपना गावे। बहिनी, हम ताकत लगाई गोहूँ पीसै में कि गौनई गावे में। अरे जीजी, छठी मैया गीतिया सुने में बड़ी नीक लागत रही, गउतू नाई जीजी? गावा जीजी, अबे जब गावे लगबू ना तो छठी मैया कृपा से ऑटोमेटिक ताकत आई जाए, डबल एनर्जी। छठी मई के पावन बरतिया, बरत करबई जरूर, बरत करबई जरूर। छठी मई के पावन परबिया, छठ करबई जरूर, छठ करबई जरूर। छठी मैया होइहैं सहैया, मांगन मंगबई जरूर, मांगन मंगबई जरूर। छठी मैया होइहैं सहैया, मांगन मंगबई जरूर, मांगन मंगबई जरूर। हे जीजी, हे, हे, एक ठो यूट्यूबवा में गौनई देखे रहन है, उहे हमरे याद आइगा जीजी, गाई का? हाँ, हाँ, गाओ दखिनाही गाओ, जवन आवे तवन गाओ, जतने गौबी वतने छठी माई खुश होइहैं। छोटी मोकी हमार अंगनवा, उखिया बोइबो जरूर, उखिया बोइबो जरूर। छोटी मोकी हमारो अंगनवा, उखिया बोइबो जरूर, उखिया बोइबो जरूर। फला फूला तोड़बो डालियावा, देबो कोसिया भराय, देबो कोसिया भराय। फला फूला तोड़बो डालियावा, देबो कोसिया भराय, देबो कोसिया भराय। छोटी मोकी हमारो आंगनवा, नरियल बोइबो जरूर, नरियल बोइबो जरूर। छोटी मोकी हमारो आंगनवा, नरियल बोइबो जरूर, नरियल बोइबो जरूर। नरियर फला तोड़बो डालिया, दीदी बस करा, अब बैठउ तय जगह इहाँ छोड़ दिया, नहीं अबे कहाँ बैठ के पूजा वाला भजनवा करा जाए। देखा, हमार दूनो पतोह मिलके केतना अच्छे से पूरा घर दुआर सजाए दिहिन। अइसन लागत बा मानो जैसे एकदम साक्षात एकदम स्वर्ग होइ गा हुए हमार घर। लीप पोत के एकदम झलरी मलरी लगाए के रंगोली बनाए के एकदम सजाए दिहे हैं। एकदम छठी मैया त मोहित होइ जइहैं देखिन। ए मझिला दुलहिन, लौकिया भतवा तैयार बा कि ना अबहीं? हाँ अम्मा, प्रसादी तैयार कइ देहे है। रंगोली वंगोली बना। अच्छा दुलहिन, अपने बुढ़ऊ उढ़ऊ परसदिया वहरी खाए और प्रसादी वाला अपन यहरी ले आवा। तोरे सब जनी खाए पी के अपन पूजा पाठ कइ लिया। का रे मझिली दुलहिनिया, छोटकी कहाँ बा? का जानी अम्मा, हमरे सब उहाँ पीसत रहन तब्बे उठि के भाग गए, का जानी काव करे। वही कोठरिया में हुए। कोठरिया में? का रे कोठरिया में काव करती बे? और काव करे अम्मा, उहे मोबाइल चलावत हुए, ना रील ऊल बनावत हुए। देखा या कहे रहन कि अपने दोनों दीदी के साथे मिलके कोठरिया मोलर के रील बनावे गए हैं। अच्छा दुलहिन जा, जा ओका बला के लेके आवा, बला के लेके आवा, अपन प्रसादी खाई लिया तीनों जनी। तोरे सबके बरत उपास बाय। बप्पा रे बप्पा, बुढ़िया त हमका मार डरावे पे लपटियानी रही। हाँ नहीं त सबेरे से कुछ खाए के ना पिए के, पानी ना पिए के दिही बूढ़ा। दुई ठो जेठानी है बहिनी हमरे, 24 घंटा बॉडीगार्डवन खान लागी रहिन हमरे साथे साथे। मौका ही ना मिलत रहा बहिनी कि एक गिलास पनियो पी ली। वहू पीसम भिराइ गई दोनों जनी, यस चुप्पे में भाग आयन कि पता ही ना पाइन। चली आयन बहिनी चुप्पे में, और ऑर्डर कइ दे रहन पिज्जा और बर्गर। अपन पार्सल वाले आए रही, खिड़की कहीं लइ लिहन, पैसा पे कइ दिहन। अब आराम से खाए पी के टन्न होइ गयन। अब चलत है सोउ मजे से, वहीं पूजा पाठ करैं, ए नहीं तो। अरे मोरी मैया, ई का बाटे छोटकी? तैं आके ओलरि गे उहो बिस्तर पर? तो जीजी बिछौने पे सोवा जात है ना, कहवा जाई हम नदिया ताले में पहुड़ है। अरे नाही छोटकी दुलहिन, छठ पूजा के बरती जे रहत है, उ बिस्तर पर नाई सोवत कि गद्दा गलैचा बिछाई के पे सोई जाए। वहीं जहाँ छठ माई के कुल पूजा पाठ के तैयारी होत बा, वहीं अब चटाई बिछाउब, नई नई खरीदे है, वहीं सोवे के बा अपने सब। माई फुट जीजी, तुहे दुनिया भर का ढकोसला करे के होए ना तो जा वहीं करा, हमका ई दुनिया भर का ढकोसला ना करे के बा, जानियो। हाँ नहीं तो पानी ना पिया, खाना ना खा, बिस्तर पर ना सोवा, मरी जा छठी मैया के चक्कर में। अहि रे मोरी मैया रे बप्पा रे बप्पा, हे छठी माई महतारी माफ करियो। ए तो सबेरे से ना कुछ खाए दी, ना एक गिलास पानी पिए दी सब जनी। अब तिनची आराम करे हैं तो उहो नाहीं करे दिया था। अरे छोटका, सब दिन आराम ही करा तू, जब छठी मैया जूड़े राखे रहिहैं तबे आराम पउबू जिंदगी। अब सुना, अब सोवा वोवा जिन, चला वह देखा प्रसादी बनी बाटे, चला सब जनी खाई लिया जाए। प्रसादी? कौन प्रसादी? अरे बहनी, छठी मैया के प्रसादी बनी बाटे, आज नहाए खाए हुए। चला चला, ओका खाब जरूरी रहत है। तो ठीक बा, चलत है। सबेरे से तो वैसे भूखन मर डराई सब जनी, कम से कम यह जुनिया तो मिलत बा खाए का। जय हो छठी मैया, जय जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। सुना छोटकी दुलहिन, उनके दोनों जनी तो जानत है, लेकिन तुहे बताए दियत है। छठी मैया का नाव लइके और माता रानी के पहली प्रसादी खाई जाती है। और खात मा केहू जनी बोलत ना जाऊ बीचे मा, और ना केहू दूसरे तोहरे सबका आए के बलावे। अगर केहू बोल दीस बीचे मा तो जान लिया वही पर से तोहरे सबका थरिया छोड़ दिए के परे, चाहे एक्का कवर खाए रहबू चाहे ना खाए रहबू एक्का। हाँ अम्मा, हमरे सब तो जनबे करी थी, छोटका कोन्ही बताओ। हाँ सुनी छोटका, का बही रही बूढ़ा सुनत तो हई। शुरू करा जीजी, तू बड़ी हुआ, तू खा तब हम खाई तब छोटकी खाए। जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया की। यह कौनो खाना हुआ, का बना बा, का का खाई? का बा बूढ़ा, का बा, के है? हाँ? ए, नहीं तो का जानी का यही पतरी में फतरी में लाके धई देहे हैं। जानत ही हम पत्तल फत्तल मा नाई खाई थी। थाली में खाना हम खाई थी तो पत्तल मा लाके दे देहे हैं। आई का बनवाए है बूढ़ा, यह कौनो खाना हुए? दाल भात बनवाए हैं। ई ना कि अरहरी के दाल बनवावे, चना का दाल बनवाए हैं बूढ़ा, खड़ी खड़ी, ना चूरी बा ना कुछ। ऐसा दाल हम ना खाई बूढ़ा। और यह एतना तीन चिप खाना खाब हम बूढ़ा, यह एतना, एतना तो हमरे जिभिया में ना जाना है। यह खाना से हमार पेट ना भरे बूढ़ा, हम ना खाबी खाना फाना। आही रे मोरी मैया, एकरे छछुनरी के चक्कर में हमरे सबके पूजा पाठ भंग होई गए। बहनी सबेरे से भूखी पियासी रहेन, अबहीं 3 दिन भूखा रहे के बा। आज पहिला आहार मिलत रहा माता रानी के प्रसाद, उहो ई सत्यानाश कई दी। जैसे एक्के कवरवा मुँह में डाइन बहनी, तैसे पट से बोली दिहिस। अब तो जीजी पूरा खाना छोड़े के परे, अब एक्को कवर खाए के नाई ना हमक। कहाँ खाए के मिले बहिनी, दिन भर तो उपास रहबै किहन। अब एकरे छछुनरी के चक्कर में चला रातो भर उपास रहा, तब फिर बिहान पूरा दिन उपास रहा, तब कहूँ संझा के जाए के खीर या दो हथी रोटी मिले हुए है। जा तहार सत्यानाश हुए हलवाई का नानी, तुसे कहे रहन कि बोलिउ ना बीचे मा, तब चुप से बोली दिही। अरे आपन तो पूजा पाठ भंग करबै किहू, जवन किहू वनहना को भंग कइ दिहू, तोही जाति वनहना नाई खाए पाई। हाँ तो बूढ़ा हमसे ई कुल खाना ना खवाई, ई सब हम नाई खाए है, कबो जिंदगी में ना हम का कुल खाए है ना खाब। हाँ, तू इंग्लैंड से आए हो, बड़की अंग्रेजी झारती है यो। माता रानी के प्रसादी के अपमान करती है। भाग हियाँ से, त कइ भए छठी मैया के पूजा पाठ, तोरे बस का नाई ना। हाँ बूढ़ा, हम तो चाहते रहन हम ना करी पूजा पाठ छठी फठी मैया का। हमें ना जरूरत बा दुनिया भर का ढकोसला करे का। लिया, तोहरन तीनों जनी ढकोसला करा। छठी मैया ना फठी मैया। अरे भैया, अरे बापा हो, ये हमरे मुड़वा में का हुए लाग? आह, आह, हमार पूरी देहिया गन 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 नाचे लाग। अरे बापा रे, अरे राम हो, जैसे मर जाबे। आह, आह। अरे दादा हो, अरे मैया हो, अरे बापा, ये का हमका होत बा? अरे अम्मा, अरे अम्मा, बचा लिया हो, ये जीजी बचा लिया, पूरी देहिया ऐंठी जाती बा जीजी। अरे राम हो, आय, आय, ए, ए जीजी, बचा लिया जीजी, ए मजरा जीजी बचा लिया, ए अम्मा बचा लिया हो। आही रे मोरी मैया, अरे बड़की दुलहिनिया देखी तब का होई गवा छोटकी का। अरे अम्मा, हमें लागत है ये छठी मैया का अपमान कइ दिहिन, वही के आज छठी मैया इनका दंड दइ दिहिन। हाँ अम्मा, सही कहत बा मझिली, छोटकी छठी मैया का अपमान करे रही, वही से हमारी जान छठी मैया रिसियाई गई। अरे मोरी माई, अब का हुए? ये अम्मा, एक काम करा, तू जा छठी मैया के मनावा दनावा तिज्जी, हमरे सब एका देखत। अरे छठी मैया माफ करा, बच्चा हुआ है, नादान हईन। अबहीं कौनो जानकारिया नाई न महतारी, गलती होई गई माई, नादान बुद्धि बा, माफ कइ दिया छठी मैया महतारी, माफ कइ दिया। छोटकी, ए छोटकी, का भा छोटकी? अरे जीजी, अरे जीजी, पूरी देहिया टूट जाती बा, हथवा गोड़वा जैसे एकदम सुन्न हुआ चला जात बा जीजी। अरे जीजी बचा लिया हो, अरे जीजी बचा लिया, हमका नाई मर जाबे, अरे राम हो, अरे हमका का होइगा? अरे मोरी मैया, भाई थोड़ी देर पहले एकदम नीक सूगी रही, ये अचानक का होइगा हमरे छोटकी का भगवान? ये छठी मैया बचाई लिया, बचाई लिया छठी मैया। ए छोटका, हुआ ना हुआ तू कौनो गलती जरूर करे हो छठी मैया के पूजा पाठ में, तबे छठी मैया रिसियानी है और तबे तोहारी दशा भई बाटे। नहीं दीदी, हम कौनो गलती नहीं करे है, हम कुछ नहीं करे है जानियो। नहीं छोटका, तू गलती करे है। अगर तू गलती न करे होतू छोटका, तो तुहे ऐस कुछ न होत है। अगर गलती करे हुआ छोटका, तो माफी मांग लिया। छठी मैया बड़ी दयालु हईन। माफी मांग लेबू बहिनी, तो ठीक आइ जाबू, नहीं तो सारी जिंदगी ऐसे तुहे जिंदगी वैसे ऐंठतिन रहबू। अरे नहीं जीजी, हम जिंदगी वैसे नहीं रह चाहित। हाँ तो बताई दिया बहिनी, कवन गलती करे हयू? कवनो भूल चूक जरूर करे हयू। एक तो जीजी ये छठी मैया के पहले प्रसादी का अपमान कइ दिहिन, एक गलती यह है, एकरे अलावा ये कवनो गलती करे हई, तबे इनका कुछ ज्यादा सजा मिली बा। बताई दिया छोटका, बताई दिया कवन गलती करे हयू, और जौन का कुछ गलती करे हुआ माफी मांग लिया छठी मैया से, अबहीं समय बा। जय छठी मैया की, जय छठी मैया की, जय छठी मैया की। अरे छठी मैया, बच्चा हुए माफ कइ दिया, माफ कइ दिया छठी मैया, हमारा उमरिया दइ दिया। अरे छठी मैया, माफ करा, माफ करा, गलती के क्षमा करा छठी मैया। हमरे छोटकी पटोहिया के ठीक करा, ठीक करा छठी मैया, ठीक करा। आज तक ऐसन कभो नाय भवा रहा कि बूढ़ा केहू के ताय प्रार्थना करे और प्रार्थना पूरी न होए, लेकिन बहिनी तू जरूर कौनो बड़ी गलती करे हो, तबे आज बूढ़ा के बिनती नाय सुनती है छठी मैया। कौनो गलती किहे हुआ छोटका तो का माना और माफी मांगा छठी मैया से। हाँ बहिनी, तबे ठिकाबू, नाई त ऐसे जिंदगी भर की ताय होई जाबू। अरे बड़की जीजी, हमका माफ कइ दियो सब जनी। हम चोराई के पिज्जा बर्गर खाई ले रहन। आही रे मोरी मैया, छठी मैया के उपास में पिज्जा बर्गर? हाँ जीजी, सबेरे से भूखे रहन, हमार जीव निकरत रहा। हम ऑर्डर कइके मंगा ले रहन पिज्जा बर्गर, वही खाई लियन। अरे बापा रे बापा, ए छठी मैया माफ करियो। वही पिज्जा बर्गर खाई ले रहन जीजी, हमारी एक गिलास दूधवा पी ले रहन किचनवा में जाए के। हाँ जीजी, दू पैकेट बिस्कुटवा खाए रहन, एक पैकेट नमकीनवा खाए रहन। अरे हमारी मैया हो मैया, तब काहे न तोहारी दशा हो। अच्छा बहिनी, अब जवन किहू तवन किहू, अब छठी मैया से माफी मांगा, नाहीं तो फिर तोहार होएगा का? ए छठी मैया, हमका माफ कर, गलती होइ गई। तोरे महिमा के नाहीं जान पायन, तोर भक्ति नाहीं जान पायन माई, हमसे गलती होइ गई, पिज्जा बर्गर खाए लियन, तोहरे प्रसादी का अपमान कियन महतारी, हमका माफ कइ दिया। एक दाईं हमका ठीक करा माई, अगली साल हम तोहार विधि विधान से और कोसी भर के पूजा करब, तहार बरत रहब माई, पूरी निष्ठा से, पूरी भक्ति से। जय छठी मैया की, जय छठी मैया, जय हो छठी मैया की, जय हो छठी मैया। गलती होइ गए, नादान रही, माफ कर दे छठी मैया, माफी मांगत है, क्षमा कर दिए। अगली साल विधि विधान से आपके पूजा करिहैं। जय छठी मैया की, माफी दिया छठी मैया, माफी दिया, माफी दिया छठी मैया, माफी दिया। माफ कर दिया छठी मैया, बहुत बड़ी गलती होइ गई। अब जिंदगी में दोबारा ऐसी गलती ना करबे। अरे मझिला जिज्जी, हम ठीक होइ गए। ए अम्मा, अम्मा उठा, ठीक होइ गए तहार छोटकी पतोह। अम्मा हमका माफ कर दिया, हम छठी मैया के बहुत बड़ा अपमान करे है, यही से छठी मैया हमका दंड देहे रहे, लेकिन अब हमका छठी मैया के ऊपर पूरा विश्वास होइगा। पहिले हम जानत रहेन ई सब पाखंड हुए, अंधविश्वास हुए, लेकिन अम्मा छठी मैया के महिमा अपरंपार बा। बोलो छठी मैया की जय। जय हो। सही कहत रही हूँ अम्मा, छठी मैया के महिमा अपरंपार बा। छठी मैया से हम माफी मांगत हई अम्मा कि आज जौन गलती हम किहन, दोबारा ई गलती कबो न दोहरा। अबकी साल तो अम्मा अपन पूजा भंग कइ लिहन, लेकिन अगले साल पूरे विधि विधान से गाजा बाजा डीजे के साथ हम छठी मैया के पूजा करब, आ कोसी भराउब, दौरी धराउब, खूब अच्छे से छठी मैया के पूजा अर्चना करब अम्मा। यही के साथे बोल दिया बहिनी छठी मैया की जय।